पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छन छन। हाँ, मैं नाचती छन छन, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। का बताई बहिनी, इतना तेज घाम होता है। अपने बूढ़ा कहे रहन कि केहू घरे से पठाई दिहु, जो कहाँ केहू पठाए हूँ। देखत यहाँ दुपहरिया होइ गए हमें आवत खेते से। इतनी वजन घास अकेले काटेन, अकेले उठाएन, अकेले लेके आवत है। ले बहिनी, घास वास रखी, बड़ी तेज भूख लागे है, खाई वाई। दुइ जनी हैं, वनहु ना कहिन कि लावा चली जाई। अरे राम हो, थक गएन आवत आवत। अरे मोटका दुलहिन, आई गयू खेतवा से? हाँ अम्मा, हम तो आई गए, लेकिन कहे रहन कि बिट्टी उट्टी के भेज दियो खेतवा, चली आई हैं। अब भेजियो ना है। का भेजी? ये घसिया लावे में तब आई गयू। अरे बूढ़ा, खेतवा गए रहन, भेज दे हो तो कुछ होई जात। का करे तोहरे बिटिया के बोलब, चाहे करे चाहे ना करे। देखत यह बहिनी, अपना गइन खेते तो पता चली। हम जात रहन तो एक्को जनी ना दाना पानी लेके कुछ ना जात रहिन। आज अपने ऊपर परा तब पता लाग। चला बहिनी, लाओ जाई, हम आपन बकरी ओकरी खोली, चराए लाई। और बतावा ललका बहिनी, ठीक ठाक हो? हाँ हो जीजी, हम तो ठीक है, आपन तू बतावा। का बताई जीजी, हमरे भैया के शादी पड़ी है, हम कहन गाना वाना कुछ सीख उख लीत। आप तो गाओ बाबू कैसे? चला जीजी, तहूँ चलियो। चलबू जीजी? काहे न चलब हो दखिनहा बहिनी, जब लाई चलबू तब। त जीजी एक आठी गनवा गाय के सुनाई देती हूँ। हाँ, सुनावत है पुरवाई वाने। ठीक है जीजी। बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरा कंगना लाख का रे, बनो तेरी चूड़िया है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरा पैला लाख का रे, बनो तेरी बिछिया है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी बिंदिया लाख का रे, बनो तेरी बिंदी है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी। बहुत बढ़िया गायो जीजी। बैठा जीजी, हम जाई चाय ले आई तोहरी ताईं, पी लिया। अरे ना दखिनहा बहिनी, रहन दिया चाय वाय का। बैठा जीजी, हम जाई ले आई चाय तोहरी ताईं बनाई के। लिया जीजी, चाय ले आए, चाय वाय पी लिया, तब जाए आराम से अपने घरे। अब बहिनी ले आए हा त लाओ पी ली। अच्छा ललका भतार काटो, तू हियाँ आए के बैठी है, चाय काटत यहाँ। आवा जीजी, आई गए हैं, त आवा बैठा, चाय वाय पी लिया। अरे घुंघुट्टा हाव, हम चाय वाय ना पियब, हम खाए पी के आवत हई। यही इनका बैठाए रहू, आए काम बहुत तबाए ना है। अरे जीजी, बस जात रही जीजी, हम कहन आवा बैठा तनी के, उनके घर कमवा तू करबू। चला जीजी, चलत हई। देखत यहाँ बहिनी, हमरे घरे अगर आई जात ही ने बैठे ना, त इनके जेठनिया जर के भुट्टा होई जात है। पुनः जइहें चटकिलिया के यहाँ बैठी रहिहें, वहीं से बोलिहें बतिहें, अब बने बने दे खइहें आराम से। अपने देवरानी पे शासन चलावत ही। हाँ, बताई बहिनी, देखत यहाँ, बंध में इतना घास होई गे बा, एक्को जनी घरे से ना देखाई पड़िहें, चली निराय उराय ली। हाँ बहिनी, हमही निराय डराई, नाहीं तो उनके सब जनी तो अउबे न करिहें। यतनी घास यही धनियो छीट देहे रहन, कहन चटनी वटनी खाए के ताईं होई जाए, कुछ चटनी वटनी खाए के ताईं होई जाए, कुछ फरी जाए तो मसाला वसाला के ताईं होई जाए, अचार वचार और बने डराए। अचार वचार बनान धनिया कितनी लागत बहिनी, देखत हूँ, लावे तो कितना महंगा मिलत है। अपने खेते में बा, सिर्फ निरावे के चाही बस। लेकिन हमरे दुई पतवा हैं न, एक्को ठौरे के नाय देखात। वही घरे इनमा घुसुर मुसुर लगाए रही हैं, बनौते खात में वह पूरा दिन बिताए दई हैं। इन्हीं देखत यहाँ, इतनी घास भई भई, लेकिन एक्को जनिक देखात नाय ना खेते बारी। एक ठो हमार बुढ़वा बा, उहो नाय आवत खेते बारी। इतना परेशानी है बुढ़ापा बेरी। देखी त बहिनी के कई फोन आइगा। Hello, hello. हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, और ठीक है? हाँ माई, हम ठीक है, आपन बताओ। ठीक है बेटवा, का बताई, ये खेते में आए है, बंधा मा घास भय बा, धनिया छीटे रहन, और घर मा से एक्को जनी निखरती नाय, इलावा जाई निरवाए ली अम्मा के साथी। अच्छा बेटवा, ये सब छोड़ा, और बतावा, खाना वाना खाया? हाँ माई, हम तो खाए ना, और खाए वाए? हाँ, इहे खाए वाए बहिरियान है। तो बेटवा, कहिया आवत अहा? अरे माई, अबहीं तो आयन हन कमाए परदेसवा, अब अउबे कुछ दिन बाद। अरे बेटवा, चला आवा, अब जोर जांगर हमार चलत नाय, और शादी ब्याह तोहरो कई दी अपने जीते जी। अरे माई, टेंशन ना ले, सब कुछ होई। ठीक है माई, फिर हम जात है ड्यूटी पे। लंच का टाइम भा रहा आधा घंटा का है, अब रखत है, खाना वाना खाएन, चली ड्यूटी पे लग जाई। ठीक है बेटवा, खुश रहा। अब करे फोनवा। ठीक है माई। एक महीना बाद। बुढ़िया मिली कंजूस भगवान कसम, बुढ़िया मिली कंजूस भगवान कसम, ना बनवे दिए पकौड़ी भगवान कसम, ना बनवे दिए पकौड़ी भगवान कसम, चोरी चोरी बनाइब पकौड़ी भगवान कसम। बूढ़ा मिलिन कंजूस भगवान कसम। का बताई बहिनी, हमरे बुढ़िया इतनी कंजूस है कि एक्को दिन ई ना कहे कि पकौड़ी अकौड़ी बनाए लिया। जी गए हैं मैं खेते, हम चलत है तल बनाए खाबे। बहिनी, इतनी खड़ूस सास बा कि कुछ बनवे नाहीं दियत। हेलो। गोड़ धरी भौजी। हाँ, हाँ, देवर बबुआ, खुश रहा, खुश रहा। और बतावा, ठीक है? हाँ भौजी, हम तो ठीक है। कहत रहन भौजी, आवत है, बस उतर गए है, स्टेशन पे है, केहू होए तो भेजा वजा, आई। अरे का बताई देवर बबुआ, तोरे भैया गा हैं मंडी, अबहीं अउबे नाहीं करे, केका भेजी? ठीक है भौजी, फिर देखत है ऑटो रिक्शा उक्शा मिले, सवारी वारी करी। ठीक है, रखा, हम खाना वाना बना ली जल्दी जल्दी। अब लिया बहिनी, देखा हमरे देवर बबुआ आई गे। हेलो। हेलो, हाँ। और बतावा, ठीक है? हाँ, हम ठीक है, और आपन बतावा? हाँ, हमहू ठीक है। ई कहत रहन कहिया आवत है? अरे, हम तो आइ गएन, बस स्टेशन में फई। तो हमें कहिया लाई चलबा अपने घरा? वही रोडवा पर आवा, निकला और तैयार वैयार होइके चला मंदिर में, शादी वादी कैली, फिर अपने घरे लाई चली। ठीक है, फिर हम तैयार होइ जात है और फिर आवत है। कितना टाइम लागे आवे में तोहार? बस आवे में हमें 15 मिनट लागे। ठीक है, फिर रखा, हम तैयार होइ जाई। बहिनी, इतना दिन के बाद आज हमार सपना पूर होइगा। माई, हे माई, दीदी माई तो गए हैं खेते। चुलबुली, ठीक है, अम्मा आई है तो उनसे कह दूँ दीदी गए हैं बाजारे। ठीक है दीदी। जात यहाँ दीदी, तो हम चाउमीन चाट ले आयो। ठीक है, जात है। भौजी, हे भौजी, अम्मा, हे अम्मा, सब कहाँ गए, निकलते ना आए हैं घर मा से। कुछ देर बाद। देखत यहाँ, यह आए हमार घर। देखत यहाँ खुल्ला खुल्ला बाटे। अरे देवर बबुआ, ई का शादी कई के आवत है? हाँ भौजी, हाँ भौजी, हम इनसे प्यार करत रहन, यही के मारा शादी कइ लिहन। अच्छा, अच्छा, दहिजरे गुनाती, यह करे के ताईं कमाए गए रहे, हाँ? जहाँ से आया वहीं लेके चला जाए इनका, माई का, हम ना रखब उखब अपने घर में। देवर बबुआ, हे देवर बबुआ। का बाय भौजी? पूछत अहा का बाय? बतावा, दिन भर अवरमन किनारे घूमा करत है, ई नाय सोचता कि हमार बड़का भैवा दिन रात खटत बाटे, ई नाय सोचता कि लावा भौजाई से खाना पीना मांग के लई जाई, खेते पहुँचाए आई, दे आई। ताए, ई नाय कि दे आवा, अपना तो एक थरिया खाए के बस घुमंडा मारा। भौजी, घुमंडा नाय मारत रहन, अम्मा बाबू गा रहन दवाई लावे। उनके दुइ जने के बुखार, केहू के हाथ गोड़ पिरात है, केहू के बुखार रखे है, और तोहरे सबका कौनो मतलब है? भैया जाए दिन भर खेते में बैठा रहा है, और तुहू खाना पीना लई जा, वहीं बैठी रहा। तो ध्यान ना है ना कि लावा अपने सास के गोड़ हाथ मीन the, बार बार बांध दी। हे सुना, घर में कम काम रहत का, जवन चली तोहरे माई के गोड़ हाथ मीजी? हमार खुदे तना पिरात है, गोड़ हाथ कमर, सिर में दर्द होता है, तबीयत ना ठीक है, बुखार रखे है, और हमार केहू तो हाल चाल पूछाइए ना हियाँ। करा अपन सेवा पानी, जा करा अपने माई के सेवा पानी। और तहार महेरी जौन नैहरे गए हैं, अगर वह आए जइहें तो उन्हों कह दिया करिहैं। हाँ, हाँ, हम तो जानबे करी थी, दोनों जनी हमरे माई बाप का काव देखबू। ए जेठानी जी, जौन वो मिक्स वेज सब्जिया बनी रही और पुड़िया का होइगा? हम का जानी, रखा रहे का? खवैया नाय बाटे का? खतम ना होए? अरे जीजी, ऐसन कैसन खतम होई गए? भर के कराही बनी रही, एक कराही धरा रहा, बाटू खतम होइगा। ए, वह सुबेरे सब्जी और पूड़ी के नाश्ता भा रहा, इन सब है और ले ले टिफिन भर भर के स्कूल गइन, तो खतम ना होए? लेके जात है खेते, उनकी ताई जौन बचा खुचा रहा, तवन हम धई लिहन। कितना रही सी, थोड़ी के रहा हा, हमें ज्यादा ना बतावा, रिगिर के मारे कुल भर देहे होबो भर। जानी थन बड़की जीजी, तू हमरे और हमरे आदमी का देख के इतना जरती बाटे, पूछा ना। आए देखियो, ऑफिस से आए बाटे, तो आए रिगिर के मारा जल्दी से कुल सब्जियां भर ली हुआ है। अपने मर्द के ताई टिफिन ले जाए के ताई। ए गोरहर को जुल्फा हो, ज्यादा हमसे जबान ना लड़ाई। सब चाही जाए दाएं खाए और हमार मर्द एको दाएं ना खाए, आए? सब चार चार बार खाए खाए बैठे। थोड़ी रहा हुआ टिफिन में रख दिहन तो तोरे बहुत चिनमिन लागत है। जा, तोरे मर्द के भूख लागी है तो जा दूसर सब्जी बनाई दे दिया खाए लिए। भौजी हो, टिफिनिया ले जाए का है कि ना? हाँ, हाँ, नदी गाड़ू, तू तो चाहते बाटे कि हमें कौनो काम ना करे के पड़े। लिया टिफिन पकड़ा और खेते ले जा अपने भैया के ताई। लावा दिया। साग सब्जी नून तेल हमार मर्द भरावे और खाए को ना पावे। और चोरी चुप्पे टिफिन में भर भर के सबके मर्द के ताई जाता है। से मुंह फारा भतार काटो तो हर सुनबे न करब हम। भा हो? का बताई, गेहूं हमरे इतना बंदर गुल्ला होई गा बा और घास, लेकिन दू दू तीन तीन मेहरारू हैं घर मा, ई ना कहिहैं कि लावा जाई खाना पानी दे आई, और का कहथिन जाई कुछ हाथ बटाई ली, कुछ नाहीं देखात। वही घरहिन मा काम करत रहिहैं, पता नाहीं काव काव। ठी हमार भाई बा सार, वोका त और घुमक्कड़ियस घूमा करत, कहूँ गिल्ली डंडा, कहूँ गोली, गाँव गाँव इहे बहलवन के साथे घूमा करत है। इतनी तेज भूख लागी है, और लेकिन खाना दाना केहू पूछे वाला नाहीं बा। हे बड़का भैया! का बा, अबही देखाई पड़्या? घूम ओम के फुर्सत पाई गया, घूम ओम के फुर्सत पाई गया, गिल्ली उल्ली डंडा खेल के गोली वोली। रहू ना पढ़ाई लिखाई मा, हाँ, और ना खेते बारी काम देखाए तुहैं। आवारागर्दी करा, इहे घूमा, और कुछ काम धाम तो देखात नाहीं। अब लिया लेनी, हियाँ आयन त यहूँ डांट पड़ती है, हुआँ भौजी गरियावत रही। अरे भैया, घूमत ना आए रहन, अम्मा और बाबू के पैर दर्द होत रहा, वनही के मीजत रहन। लिया, बड़की भौजी तोरी ताईं खाना भेजे हैं, खाए लिया। आवा, बहुत तेज के भूख लाग रहा हमरी। लिया भैया, खाए लिया। लावा, लावा। भैया हो, हे भैया। आए, बोला छटकू। कहत रहन हन कि अम्मा बाबू के सब सर सामान खतम होई गा बाटे, जौन मेवा मिसरी रहा, त हम ई कहत रहन कि खाना वाना उतना खाई ना पौते, खाना वाना से थोड़ी ना पूरा प्रोटीन पूरी होए। और झिनकू खिया से भैंसी गाय के दूध मधाई दिया, एक एक गिलास पिया करें सुबेरे शाम। उनके दुई जने गोड़ हाथ हमेशा पिरा करत है, कहरा करत है। सब सामान खतम होई गा बाटे, अगर पैसा दे देते तो लेहे आवतेन हम। आउ कहथिन, 1-1.5 लीटर दूध लिया थिन, तब का कुल गेद गेदहरा खाई पी के सब सफा कई दियत बराबर, और कुछ एक्स्ट्रा लिए 2-2.5 लीटर, तो अम्मा बाबू पी लिए। माई और बाबूजी का कुछ मिलबे नाहीं करत, वह रूखा सूखा खाए लिया थिन। हाँ तो छटकू, ठीक तो बाटे, तू का कहथिन, जा झिनकू खिया दूध बंधाए दिया, हम पैसा दिया करब। जा, दे दिया था 1500 रुपया, और सर सामान ले आया सब, और मैं मा से बचे कुछ तो अपने भौजी के चाट वाट ले लिहा। ये 1500 बाटे, लिया अपने भौजी के चटवा लावे के ना भुलाया, लेके जरूर आया। ठीक है भैया, जरूर लेके आऊ। अरे हमार पुतऊ, कहाँ चला गए रहा? अपने भैया के टिफिनिया तो दिए गए रहा। माई, टिफिनिया दिए गए रहन, फिर दिहन, फिर भैया 1500 रुपया दिहन, उनसे मांगेन, फिर बाजार चला गए, तोहरे सबकी ताईं कुछ मेवा मिसरी लावे, खतम होई गए रहत, हम कहन जाई ले आई, बाजारे बाजारे से खरीद के इहे आवत है। अच्छा, एक भाई बचत कइके बटोरे, और एक भाई अपने माई दादा का काजू बादाम मेवा मिसरी खवाए खवाए लुटावे। आवे दिया, आवे दिया संझा के, आवे दिया, तिनके आज खबर लीत हन हम। माई दादा काजू बादाम खवइहैं, का जरूरत है इनका सबका खवावे? कबर में गोड़ लटका बाटे, और इनका सबका काजू बादाम खवइहैं। कुल घरा भरे, हमार मर्दे वैसे बाटे, जवन अपने माई दादा के ऊपर पैसा खर्चा करत बाटे। आवाइत हन बूढ़ा बूढ़ी, तुमका दोनों जने काजू बादाम अच्छे से, रुक जा, रह जा। हाँ, और बाबूजी, तोहरे समन बहुत कमजोर भई गा हा, यही के मारा तोहरे सबके गोड़ वोड़ पिरात बाटे। और भैया, अब तोहरे दुई जने के ताईं दूध बंधवाए हैं, और रोज संझा के एक गिलास पिया करे। दूध पी के सोबा ना, तो बढ़िया रही। अम्मा हो, लिया एका ले जा, अपने कमरा में रख लिया सही संवार के, और एका हम मिक्सी में पीस के पाउडर बनाए दिया, फिर दूध में घोर घोर पियो। दूध बादाम भिगोए दिया कर, ओका खावा करियो सुबेरे। हे देवर बबुआ। हाँ भौजी, भैया फोन कइके बताए दीन का कि हम तोहरी ताईं चाट लइके आवा हई? लइके आही, लइके आही, रुका दियत हई। हे देवर बबुआ, चाट खाए के उमर तोहरे माई दादा के बाटे। लावा दिया, लावा थैली, जौन अपने माई के दियत हा काजू बादाम वाली थैली, लावा इधर दिया। या भौजी लिया, तोहरी ताईं या चटवा झलवाई है, हम सब्जी बाय थोर बहुत। तोहरी ताईं भैया कहे रहे चाट ले आयो, तो हम लाए ही तोहरी ताईं। थैली तहारा और थैली अम्मा बाबू का है। थैलिया कल्ले में दियत हा कि नाय? अगर ई उमर में काजू बादाम खइहैं ना, तो पेट खराब होइ जाए। इतना सेवा पानी करा कि पच जाए, पच। इतना ज्यादा ना करा कि पेट झरी पकड़ लिए। बहुत ज्यादा शौक है अपने माई दादा के काजू बादाम खवावे के ना। खुद से कमाए के खवाए दिया, काहे अपने भैया के कमाई से खवावत है? दूध बंधाए दीन, काजू बादाम ले आइन, और का कहथिन घी ले आवे, दूसरे कमाई से राजा बना बाट्या। ज्यादा बहस ना करा भौजी, तहार मर्द बाद में हुए, पहले अम्मा बाबू बेटवा हुए, तो उनके सबके फर्ज बाटे अपने महतारी बाप का खवावे का, देखभाल करे का। तो तू के हुआ बोले वाली आए, बतावा? रहा हमें कमाए खवावे का ना, तो हमहू पढ़त लिखत हई, ऊंचे पोस्ट पे आ जाब ना, तो भैया लोग का और तोहरे सबका माई दादा का का दियब, सबका इज्जत करबे, सबका लाए लाए दियबे। ज्यादा घमंड ना करा, जब मेहरिया आ जाए ना, तब देखब कितना करत है, कितना सेवा पानी करबा माई दादा का। हे लावा, इधरियन करा काजू बादाम के थैली। लावा दिया, हमें बहस करे के टाइम नाय बाटे। लिया ई अपन चाट के थैली और सब्जी लइ जा घर मा रखा, हमरो पास बहस करे के टाइम नाय बाटे। ठीक बाटे, हमरा दिया काजू बादाम के थैली। जाए दे बेटवा, ज्यादा बहस ना कर। काजू बादाम खाब तो हमरे सबका ना पचे, ना पचे, दे दे बेटवा। बहनियन का दे दे, उनका सबका ज्यादा जरूरी बाटे। अरे अम्मा, दोनों भौजी कम मस्कत बाटिन, चोरी चुप्पा काजू बादाम फल फलूट लाए लाए खात हैं। भैया दियत तो हैं, खात तो बाटिन, अब जौन तोरे सबका लाइ दीत का है, इहे इनका सबका चाही। ए बेटवा, जब तक शादी ब्याह ना भरा, तब तक हमार बेटवा रहिन। अब मेहरारू लड़के वाले होइ गए, अब उन्हन का देखे भाले दियो। खवइहें त खाब, ना खवइहें त ना खाब, कौनो शिकायत ना है बेटवा। लिया बड़की दुल्हन लिया, लइ जा काजू बादाम, तोहरे सन खा पिया। हाँ, लावा दिया बूढ़ा। ई काव करी माई? काव करी बेटवा, यही झगड़ा कराई? हाँ, झगड़ा कराई, ना जरूरी बाटे हमें ये सब काजू बादाम पिस्ता के। उनकर कसर और झगड़ा लड़ाई कई के खाई, वो यही थोड़ी ना लाके। जाए दे बेटवा, बेटवा टेंशन ना लिया, हमरे सबका कुछ ना होई। आवे दिया, आज आवे दिया तो बताई थन उनके कि तो अपने माई बाप लइके बैठा रहे या तो हमें लइके रहे। आज तो हम सब फैसला कइके रहबे हैं। ई आज हमार मलकिनिया केस लाल टमाटर भई बाई गुस्सा मा। का बाय मलकिन? आई गया, आई गया जगतार के। अरे मलकिन, जगतार के ना, खेते गा रहेन, लहसुन प्याज भवरे और गेहूं वहूं देखै। काहे इतना गुस्सान यहाँ? तुमका पप्पो लाई के चटवा नाई दिस का? आय? आग लागी जाए तोहरे चटवा और हमें नाई खाए वाए बाटे। का बात यह है मलकिन, इतना गुस्सान यहाँ? अच्छा ई बतावा हमें, तू कब सुधरबा, कब, आय? कब अपने मेहरारू लड़का के बारे में सोचबा? हैं? वह देखा, बिजलका देवर देवरनिया अपने बारे में सोचा थिन, अपने लड़के बच्चे के बारे में सोचत हैं, बचत करत बचत हैं। सारा कुल कमाई लाइके देवर बबुआ, वही देवरनिया के हाथे में सब थमाए दियत हैं। एक पैसा निकरती नहीं घर के खर्चा के लिए, साग सब्जी, दर दवाई के लिए, दाल चीनी साग सब्जी कुछ लावे के रहे, भरावे के रहे राशन पानी, तब वो सस्ता सस्ता लई है, इतना बचत करता है। और तू अपने माई दादा के काजू बादाम खवावत बाटे। अरे मालकिन, ले आया तो का भा बाटे? का भा? जाए दिया। बहुत कुछ होइगा। ऐसे काजू बादाम खवबा ना अपने माई के, तब आदत पड़ जाई, आदत खत्म ना होइ पाए, तैसे ऑर्डर लगाए दी, कहिहैं काजू बादाम खत्म होइगा। जौन उ टोपियावा छोटका देवरा बाटे, उ गवा तुमसे मांग लाइस। हमरे इतना पैसा नाय बाढ़ा बाटे कि तू खेती बाड़ी करा दिन रात और तब के फिर काजू बादाम खवावा अपने माई दादा का। जे ऑफिस में काम करत बाटे, वो अपन बचत करे, अपने मेहरारू लड़का के भविष्य के बारे में सोचे। हमरे इतना नाय बाढ़ा बाटे कि काजू बादाम खवाई तोहरे माई का। जब दवाई दर्पण मिलत बाटे, खाना पीना टाइम से पावत यहाँ, खात यहाँ, तो का जरूरत बाटे, आय? कान खोल के सुन लिया, अगर अपने माई दादा के लइके चले के बाटे, तो हम चली जाई। कान खोल के सुन लिया, हाँ, बताए दिया था। फैसला कर लिया कि हमरे साथे रहे के है कि अपने माई दादा के साथे। नहीं, नहीं मालकिन, हम तोहरे साथे रहबे, हम तोहसे बहुत प्यार करी थी, हम तोहरे बिना ना रह पाउब। तू जैसन कहबू हम वैसन करबे। बाद हम कुछ ना दियब माई दादा का, एक पैसा ना निकालब हम। तोहरे बारे में और अपने लड़के बच्चे के बारे में सोचब, हाँ। हाँ, हम तोहरे मुँह से इहे सुने चाहत रहन। अरे हमार जानू, कितना अच्छा है। हमें छोड़ के जाए के बात ना करियो आज के बाद, मर जाबे मालकिन। कहूँ ना जाबे तुमका छोड़ के। 1.5 महीना बाद। हे निरहू बेटवा, बेटवा। हाँ बाबू, का बाय? कुछ दुख तकलीफ बाय का? अरे नाही बच्चा, हमेशा चौंका रहा था कि हमरे सबका का तकलीफ बाय, का ना। हमरे सब ठीक है बेटवा, टेंशन ना लिया तू। हे अम्मा, हम भगवान से इहे प्रार्थना करी थी कि हमार माई दादा हमेशा ठीक रहें, खुश रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, कौनो दुख तकलीफ ना हुए तुहें। हमार पुतऊ ललऊ, हमार बच्चा, अब तोहरे तो सहारा बाटे। अब देखत हा दुई जने हमार बेटवा पतवा उम्मीदें छोड़ देहे है। अरे अम्मा बाबू, कुछ काम रहा बुलाया हा का? अरे बेटवा, ई कहत रहन कि तहार पढ़ाई तो पूरा होइ चुका बा, अब तहार नौकरी चाही जब लाग जाए। सोचत हई ना बेटवा, तोहरो हाथ पीला कराए दी, तोहरो शादी ब्याह करवाए दी। हमारा सोन तहार शादी ब्याह देख ली, तहार दुल्हन। हाँ बेटवा, नहीं तो कौन जिंदगी ठिकाना बाटे। हाँ बेटवा, सही कहत है बुढ़ऊ, तोहरो घर भी बसाए दिया जात, निश्चिंत होई जाते हमहू दुई परानी। माई, हे बाबूजी, हम शादी ब्याह ना करबे, बताए दिया था, ई शादी कभो ना करबे। अरे निरहू बेटवा, ई काव कहत हा? ई काव कहत हा? जिंदगी में रंडुआ रहबा? हवाई ना करबा का? हाँ बाबूजी, हाँ, हम रंडुआ रह लियब, लेकिन हम शादी ब्याह कभो ना करब। हमार पुतऊ लाल, ऐसे जिंदगी ना कटी, हाँ तो तुहे करही के पड़ी। अरे माई, हम कहाँ अकेले हई? हमार माई दादा हमरे साथ ना बाटे। उनके आशीर्वाद हमरे साथे बाय। अरे बेटवा, हमरे सन अमृत के खीर थोड़ी ना खाए का है कि जिंदगी भर जीबे, थोड़ी ना होई के आए है। बेटवा, तहार जिंदगी अबहीं बहुत पड़ा बाटे, अबहीं शादी ब्याह तो कइ लिया, तू घर बसाइ लिया, फला फूला। काहे शादी काहे मना करता है बेटवा? तुम्हें केहू पसंद हुए तो वह बतावा, वही से हमरे संग शादी ब्याह कराए देता है। अरे माई, हमें केहू ना पसंद है, हम ब्याह ना करब। हाँ, हम अपने दोनों भौजाइन का दियक के ना ब्याह करे चाहित। कल का हमहू शादी ब्याह कैली और नहीं भौजी के ना हमरा मेहरारू निकल के निकम्मी, तो हम काव करबे? हाँ? ना, ना, हम ना करब, ब्याह ना करबे माई, हम तोहरे दोनों जने के सेवा पानी करब। अरे बेटवा, तू फालतू में टेंशन लेहे बाट्या। अरे बेटवा, हम जैसे तहार ब्याह करे चाहत कहत हई ना, वो हमरे दोस्त का बिटिया आए, हम अच्छा तरह से उनका सबका जानी थी, उनके घर फैमिली सब बढ़िया बाय, रहन सहन, स्वभाव भाव सब बढ़िया बाय, इज्जतदार मनई बाटे, छोट बड़ा का आदर सम्मान कराथिन, बहुत संस्कारी, बहुत बढ़िया बाटे, क्या बहुत अच्छी संस्कारी बाटे, देखे हई। अरे अम्मा बाबूजी, संस्कारी जान के तो दोनों पतोहियो के तलाए रहा। ना, ना, आवे के बाद पता ही चली गा ना, हम ना करबे, हम ब्याह ना करब तो ना करब। ए जी, अपने सब अबहीं तक गलतफहमी में जिया जात रहा कि घर में अबहीं केहू बाटे अपने सबके सुने वाला। जानत मानत है, लेकिन केहू नाई सुनत। हाँ, जान लिया, केहू अपने सबका जानत मानत नाई, कौनो सुनवाई नाई बाटे, कौनो कदर नाई बाटे ये घर में अपने सबके। जब हमरे सबके कौनो कदर नाई ना, कौनो सुनवाई नाई बा, कौनो अदबई नाई ना, जाने माने नाई ना, जरूरत बाटे ये घर में रह के, तो चला चली अपने सब चला बुढ़ऊ, कहूँ दूर चला, चला जावा जाए। हाँ, बुढ़िया सही कहत बाटियो। हम तो जानत रहन कि हमार छोटका बेटौना का जवन कहब तवन मानी, जवन कहब तवन करी, लेकिन नाय। दोनों बेटवा निकम्मा निकले रहे, इहो निकल गा। हमरे सबके तो कौनो बतिये नाय मानत बाटे, तो ये घर में रहे कौन फायदा बाय? चला बूढ़ा चला, इन्हन से कहूँ दूर चला, चला जावा जाए। अरे अम्मा, बापा, ई काउ कहत है ई कुल? कहूँ ना जाए दियब तोहरे दुई जने का। हमरे दुई जने के बात कौनो मनबे न करबा, तो काहे रही हमरे समा, काहे रही आए बतावा? हाँ, हमरे सबके बात कौनो दरी न रहे, इज्जती न रहे। अरे बेटवा, सोचत हई तोहरा शादी ब्याह कराए दी, तोहर घर बस जाए, आए? तो नाय, जब हमरे सबके बतिये नाय मानत हा, तो हियाँ रहे कौन फायदा? चला बुढ़ऊ चली, आपन सब सामान लिया जौन थोर बहुत बा, चला चली। नहीं हमार अम्मा बाबू, हमें छोड़ के ना जा, हमें छोड़ के जाए के बात ना कर। जैसन कहबा तोरे सन वैसे करब हम, जहाँ कहबा हुआँ हम शादी कर लेब, लेकिन हमें छोड़ के ना जा, हमें छोड़ के जाए के बात ना कर। अम्मा, हमें छोड़ के ना जा, जहाँ कहबू जैसे कहबू हम शादी कर लेब, तैयार है हम। हाँ तो ठीक बाटे, मान का बाटे तो दोस्त का बिटिया आए, हम देखे नहीं दुई परानी, और तोहू चला देखे खोए देख लिया, और फिर ओकरे बाद शादी ब्याह कइके पतवा ले आवा जाई। मैं ना देखे का है माई, तोहरे सबन देखे है ना, तोहरे सबका पसंद है, जाना हमहू ठीक बाटे। तो ठीक बाटे, जाई हम पंडित वंडित जी से पतरा उतरा निकलवा ली, शुभ दिन तारीख, शादी के दिन ठिकाना पता कइके फिर उनका सबका बताई दी थैन। हाँ, उनके साथ तो कहते ही रहे कि कब सही शुभ मुहूर्त डेट मिले तो अपने बिटिया के शादी करी। हे बुढ़ऊ, तो दिन तारीख बढ़िया शुभ मुहूर्त देख के ना, दिन तारीख निकलवाई दिया।